दू कॉलोनी, दू दू लैट्रिन, सब बना है, जानता, दू दू ठे। एके मतलब तू भाई प्रधान के संझा सवेरे जात है तेल लगावे। ना कट दे। काटा, ना कट दे। काटा। अरे, हे, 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 रुक। जानत है प्रधान जी, तो आज चमचागिरी करत संझा सवेरे हुई देत है। अरे खड़ो, खड़ो। दिमाग खराब कर। जना समय और डूब गया, ये बाटे 8 बज गया है, बस सोते परा हाँ। मनई कहत खेते ओते में जाके देख ही हमें, साँड़ आज टहरत रहेन है, का जनी चरे ओरे हैं, बचा हाँ। कहत ही? का हटे? जल्दी पानी भर दे, जान ला, प्रेशर बन गया है। 8 बजे कहीं सोए के उठा, बहुत हलबुलाना, ना कहबे अनिहारे कहीं उठ जाई, बगलिन जाके निपट जाई फिर। का करी, हमारे टाइमिया 8 बजे नदिया खुलत तो का करी? प्रधान के ना जाए, सब बच चला जाई, जानत हो तो वहीं पे लगी करी, लैट्रिन बाथरूम बनवा दे जाइए। लखत गया मऊ जाए, उन्हें के जी हजूरी करत रही रोज ना, और कमा धमाई ना, जौन 300 रुपये दिहड़िया करते ही। हाँ, वो तो ठीक है, लेकिन संझा सुबह आधा घंटा खातिर जा सकत है, हूँ तू। वो हमरे बस को ना है ना भाई, प्रधान के चमचागिरी करब, ठीक है ना? चाहे देंगे लैट्रिन बाथरूम, चाहे ना, हम बाहर न हो ले। तो कमाई बनवावा फिर। हाँ, चला कमाई बनवाए ले, तनिक कमाई देबू तब तो। और हमू बाद में जाए, पहले चला जा खेते, देखा आज पता लगत ये बछवा आ रहे हैं और चर ले यहाँ गोहूँ वोहूँ सब। यह सब बड़ी समस्या है बछौने वाली। रोज हम जाई रात बछवा रखाई 10 बजे तक, तो कबे हम सोब फिर? तो खाऊ के न पउबे, इहो जान ला, चर लइहे जाए, वो खरीद के लाया रसनो पानी। जाते ही वैसे रस्तों में निपट लेब, वैसे चला जाब। हाँ ना, ले पानी भर के ना दे, जाके रस्ता में कतहूँ भर ले नलका बा। चला ठीक है, जाते वैसे निपट के चला जाब, बछवा छो देख लो। जा। ए भाई, ए, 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 रुका यार। का बाटे? लिया चलो भैया, बहुत तेज लाग है यार, दूर अरे है। लाग गया तो यार, 1 घंटा पहले चला जाता ना। अरे दूर है भैया यार, यहाँ कुल कहाँ बैठा दिन है ना। आए। बैठे तो भाई। अरे रुका, पहले एक शर्त बा। हाँ। भाई बैठा तो लेबे। हाँ। लेकिन साइकिल भाई गंधवाया जिन। नहीं ना गंधा यार। आगे बैठोगे पीछे? चाहे जहाँ बैठ जा। ले बैठ जाई, ले पहले जल्दी चला यार, छोड़ दे भाई। तुम तो चलता है। हाँ, चलता है। धक्का न लागे, ना निकल जे। अरे राम रे, तो पहले चला जाए यार भैया, जब तोरे लाग गया रहा ना, तो आधा घंटा पहले चला गए होते ना। अरे आधा घंटा पहले लागिन ना रही। अरे यार, ना लागे, 10 मिनट पहले चला गए होते। अरे रोका या, पहुँच गया है भाई, ना हो ये। जा भाई। पैंट खराब हो गए। अरे दैया रे। ओए, हेमू कहाँ गए रहे? नेवता खाए। अरे यार, नेवता खाए रहरियम गए रहे तू? हाँ। यार, डब्बा ले यार। तोका ना जना के डब्बा लेके हम का करे रहरियम जाब? ओहो, पेट खराब है का? हाँ यार, थोड़ा दूर पड़त घर ना। ठंडी लग गई? नाही, दिन है तो हम कहे दूर, मतलब अरहर देखे दूर है। हम कहे चला जाए अरहरी, आरी बगल बैठक के तो जगह नहीं। अच्छा ही बतावा, तोरे घर में लैट्रिन ना बनी है का? नाही यार, ना लैट्रिन बनी है, ना कॉलोनी, कुछ ना बनी, आवास वास कुछ ना बनी। कहो? यार। हमरे घर में जान ला, दू दू कॉलोनी, दू दू लैट्रिन, सब बना है, जानता, दू दू ठे। एके मतलब तू भाई प्रधान के संझे सवेरे जात है तेल लगावे। तेल लगावे ना जाए, जानता है, प्रधान हमरे ताई इतना करे हैं तो प्रधान के यहाँ आज जाई थी हम। तो यार बड़वारो है यार। बड़वारो का भाई, देखत है, हमरे भाई के नाम कॉलोनी दे देन बन गए, हमरे नाम दे देन बन गए, तो दोनों टे सब चीज बाटे। लेकिन यार तोरे भाई के तो यार सरकारी नौकरी करती तब कॉलोनी दे देन। सरकारी नौकरी जानता है बे, बिचवा वाले करत हैं, सबसे बड़ा वाले ना करते। अच्छा, लेकिन यार बड़वारन के देत हवा, हमका गरीब है, कुछ ना देन, हमारे उसे मड़हन चुअत हवे। अरे यार, तुहू जा प्रधान से कबो मिला, कबो बतला, चार बार देखा प्रधान अपने कितना नीक आ गाँव का है। अरे यार, 2 दिन का रहे, मिला रहे जब से जीते नहीं। हाँ। लेकिन कहे नाही, आए तो देब, आए तो देब। अब तुहू तो बताओ ता, एके मतलब आ, तू संझा सवेरे रोज जात हो गया। नहीं भाई, प्रधान को जब जोन अटे काम पड़े तबे प्रधान के लगे जाई थी। चार जाबे प्रधान से मिलबे तबे सब चीज होए, नहीं जानते हैं आज के सुने वाला नहीं ने फालतू। वैसे अपने गाँव में बहुत कॉलोनी आऊ रही ना आपकी। आए तो रहबे है यार, पता ना तोहार कैसे रहिए। हम तो कहते जा तुरंते प्रधान से मिल ले यार, बात कैले का पता तोहरो आई जाए, अभी बचा है एक आध साल। सही कहा था भाई। और का? जाई देखी प्रधान को बताई। जा जोन आटे प्रधान से मिला के रखे के चाही, तबे कामे आवत है, नहीं जोन आटे। यार, लेकिन हमारी आदत ना है ना यार, हम संझा सवेरे जी हजूरी ना कर पाओ भैया। दिहाड़ी करे वाला आदमी दिन से कमाम न त कहाँ से खाब दुई प्राणी घरे? हुजूरी ना करे कहा था यार, प्रधान से मिलके प्रधान के संपर्क में रहा बस। अरे तो यार, ओस तो ओटवा दीने ही प्रधान का, का ओटवा ना दीने ही? रहा तो तोहार सोर्स हम लगा दे प्रधान से। चला ठीक है। जा, आज के बाद ये बहरे ना निकरे, बता देते ही। हम तो जानते हैं तू प्रधान का चमचा है ना। एक बात बताए, मेरे प्रधान का चमचा चमचा ना कहा, बता देते ही। प्रधान के अस मनई कतौ हइये ना, ना गाँव भरे में पूरे। हम जानते ही, जे पावत आ खाए के ना, उहे बड़ाई करत। चला जाता सहुरा है, चले। यार, इसी ठंडी, ठंडी जुगाड़ कैली नहीं भाई, और परे लागे कोहरा वोहरा तो सुकून ज्यादा करे। करते नहीं है। इतना पाला पड़ी। ओए, काहे कोड़वा काटा था लौंडे? अरे यार, ठंडी पड़त है। ठंडी पड़त है, जाए के आपन काटा, हमारे का काटत है? तो हाय केस? ये हमारे होए? तो हाय अटई? तो के कहा? सड़की बात है। सड़की बात, हमारे खेतवा बगलिया बात, हमरे भवा। ई सरकार के लगावा पेड़ा, देखा पहले, ता ना काटा तई। सरकार चिलबिल ना लगावा बा हियाँ, ठीक है? एका काटा जिन, छोड़े बाटे हमार बाढ़ जिए, तो बाद में मोट हो जिए, तो काटा। हम तो काटब, ठंडी पड़ती है। काटे कि ना यार, हमरे खेते के बगली हमारे पेड़ा, तो तू सड़की यार, बताया। मूड ना खराब करा। का मूड ना खराब करी? ठंडी ऐसन पड़त के मूड खराब हो तो वहीं पीट देब हम। छोड़ा। ना छोड़ब। काटे न देब हमारे पेड़, जिन काटा ओका मोटाई जा। यार, तहाय नवा सरकार के सड़की जहाँ। सरकार के हाथ हमरे खेतवा के किनारे ना, तो देखात ना का यार? अरे मतलब तोरे सड़की के किनारे आता हुई जाए? हाँ, वो एरिया हमरे खेतवा बा। ई सड़किया हमरे खेतवा के किनारे बा। अब मूड खराब होता है। का खराब होता है? नहीं बताओ वहीं, हमका जाना था? का जाना तो का? प्रधान के आदमी है। हाँ, होबे प्रधान के चमचा हुए। हाँ, आज मूड खराब होए ना, पूरा खेतवा में बढ़ा देता सड़किए। बढ़वा यार, तू प्रधानों को भाई, हट लेंगे से, हट ले। बच्चा है। कट बे ना, बिल्कुल ना कट बे। काटब। ना कट बे। काटब। नहीं तो जावा। ना कट बे। काटब। ना कट बे। काटब। अरे, हे, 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 रुक, रुक, रुक। का बे? काहे इनसे लड़ता है? देखता हम पेड़ जिया बाटे, हम अपने खेते के बगली तो काट डावत है। अरे यार भैया, ई तोहार पेड़वा ना, ई पेड़वा सरकार के आटा है। देखा कर जौन सड़की कारी पेड़ ओड़ रहत है, उ सरकार के ना हो जाता है। जेके खेत जमीन रहत, उहे व्यापार, उहे छिनगावत, उहे काटत। अरे यार, ठंडी पड़ती है यार, तू तनिक समझदार पड़ा। एक जौन है, कर लेता हूँ, कत्तू छिनगा ले। सरकार अरे तो यार, हियाँ सुबह तक हमरे बा का है, छिनगा ले है, ऊपर से बताओ तो धमकी देता, हम प्रधान का आदमी है। ओकर सर ने मारा करब ना, जौन टपर टपर बोला तू, प्रधान के आदमी है, प्रधान के आदमी है। अरे यार, ई सरकारी या साइजे काटे है। कैसे काट लेबे इनका खेत आटे तो? सरकार लगाए बटे हैं। तो पर नहीं मार पड़ाक से कुल्हर उठा भाग घरे। रुका, हम फोन प्रधानों से भाई मिलता है ना। अरे यार, जाए दे, लड़के हैं, गदलाई कह गए ना यार। देख ले तो का। चली जाओ नहीं तो भाई। तोहरन परिवार का तो तोहरन घरे ओरे के? अरे यार, ये हमारा भतीजा, हम एक चाचा ही। अच्छा, तबे अड़ते बा, तबे बताओ एक प्रधान का आदमी है। अरे यार, जाए दे, जनते हैं, गरम खून है, उबाल मार यार। लेकिन चलते ही प्रधान से मिली तबे। मिल ले, बाकी एक सब मैटर यार, तू आपे बाप रे जोन अल्लाह ना के कोई के तू कर जाते हम समझाए दे भाई। हाँ, चला ठीक है। ठीक है, ये सारे न अपने मन के हो गए। प्रधानिन। हाँ भैया। प्रधान कहाँ है? काहे का, कौन कमवा बा? अरे काम रहन, उनसे मिले क्या है? कोनो जरूर काम हो तो बतावा, वैसे उनके पास टाइम तो ना बा भाई। अरे बहुत जरूरी काम है, जान ला, मिले के है, बहुत जरूरी हो गया है। बहुत जरूरी बा? हाँ। तो वहीं पीछे बैठा बाटेन। चला ठीक है, जाते हैं, मिल ले हैं। ठीक बा, जा। प्रधान जी, जय राम। जय राम, जय राम भैया, बैठा। कहाँ थे प्रधान जी? हाँ। यार, सबको तो दो दो एक बाथरूम लैट्रिन दे या कॉलोनी दे, हमका एको ना दे। अरे तो यार, सबका दीन है, सब हमका वोट दे रहे हैं तो दीन ही। हम दे रहे हैं वोटवा। कब तू वोट दी रहे हमका? अरे, अबकी प्रधानिया में यार, अरे। मतलब जीत गया, भुला गया। अरे, वो तो भगवाने जानता, तू हमका वोट दे रहा, हमरे विपक्षी के दीन रहा जाओ ना इसलिए। वो इनके दीन रहे, विपक्षी के ना दीन रहे। अरे, ई सब कहत हैं, जे जीत जात ना, वही दुआरे सुबेरे पहुँच जइहें। कहिए, "प्रधान जी, हमहू दीन रहे वोटवा, विचार कहत रहन कि जो ना फलाने के दे दी, लेकिन हम कहे, नाही, जीतत तुहिन ना, तुहिन के दे।" अच्छा, ये बताओ साफ साफ प्रधान जी, लैट्रिन बाथरूम कॉलोनी हमका देबे कि नहीं? देखा, जब अबकी पंचवर्षी जीतब तो देब। अरे यार, अबेन दे दे, इतना आए बा गाँव, देखा ता गाँव 30-35 ठी आवास आए बा, सैकड़ों लैट्रिन बाथरूम आए बा। देखा, 30-35 ठी आए है तो सबके लिस्ट में नाम आ चुका है, केका केका मिले क्या है। हमहू नमो हमरो रहन, हमका बतावत रहन। नौना ना है ना यार, तो है। जानत है प्रधान जी, तो आज चमचागिरी करत संझा सवेरे हुई देत है तू। चुप, पहले खड़ो, खड़ो। दिमाग खराब करके रख दे यार। तो हमका काहे ना देता तू? का हमार चमचागिरी करबे? ना, हम ना कइ पाउब चमचागिरी। हाँ, तो भाग यहाँ। हमहूँ क चाही ना, हम आगे तक जाब। अरे, चाहे जितना आगे जा यार, दिक्कत ना ना, निकल यहाँ, हट। वहाँ गए चमचागिरी, इनका दू दू दे यार, तू तो चमचा है ने, जेजुरी करा ही है। चला जा, जौन तहार सहूर है, तोहका कुछ ना मिले के चाहिए। दिमाग खराब करके रख दे यार। हम आगे तक जाब, अरे, कंप्लेंट करब तो है। चाहे जितना आगे तक जाए, जब बतावत ही, जब अगली पंचवर्षी जीतब तो आए, दुनिया भर के कानून करे है के। चला आया, फिर मांग ले, वोटवा दे दे, वोटवा दे दे, देब अब वोटवा तोका। अरे जा यार, तोहरे इस 52 जने ऐसे देत हैं नोटवा। जहाँ 75 आई पियाउब ना, तुहिन दइ देबा नशे में जाए के। जाए दे प्रधान जी, जानता है कि आदत खराब है, का मतलब है एकरे मोहे लागे। अरे आदत के बात ना ने यार, यहाँ दुनिया भर के उल्टा सीधा इधर उधर बताए, यहाँ 15 दाईं हुआ लैट्रिन बाथरूम। जाए दे प्रधान जी, वो कहते प्रधान जी। हाँ। 100-50 खर्चा बर्चा मिल जात तो। तो खर्चा बर्चा मिल जाए, अब थोड़ी देर बाद। चला ठीक है। हाँ, मूड है डिस्टर्ब भाई। ठीक, ठीक। हाँ।